काहे हम्मे अइसन लागत बा, कटहरवा देखे में कम बा। तनी एक दाई गिन के देखी तो, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 कटहर बा। 11 कटहर रहा, कैसे 10 ठू बचा? अच्छा, अच्छा, अब समझ में आए। इहाँ वाला कटहरवा तो गायब बा, यहूँ एक ठू कटहर रहा। कौन है रे जौन हमार कटहरवा चोराए के लइके गए है? पाए जाइब ना तो छोड़बो नाहीं करिब, एतना जान रखियो। कटहरवा अबहिन फरा ना कि चोट्टिनिये ताक में रहत हिन कि कब कटहरवा चोराए के लइके जाई। बताओ, अबहिन घर के मनई खाए के पइबे नाहीं कीन, अब बहिरे के चोट्टिनिये चोरा चोरा के लइके चली जात हिन। अब पता नाहीं कटहरवा बहिरे के मनई लिए हिन कि अपने घर के मनई लिए हिन, बिना जाने समझे कैसे के का काव कही। ई तो आदत ठीक नाहीं है। सोचे रहे अबकी कटहरवा ढेर के होई, केहू के देब लेब नाहीं, लइ जाके बजरिया में बेच आइब, अच्छा पैसा पाए जाइब। जौन पैसवा मिलते आधा हम लइ लेत और आधा अपने देवरनिया के दे देत। के कहा कटहरवा बेचे के, बेचे के अगवा केउ चोरा के लेके चली गईन। आज एक कटहर ले गईन, बिहान और एक ठू ले जइहें, परसों और एक ठू ले जइहें। ऐसे ऐसे कुल कटहरवा हमार लेके चली जइहें चोट्टिनिये। ऐसे ले लेके कुल चली जइहें तो हमार बची का? पहले चल के घरा में पूछी, घरा वाले नाय न केउ लिहिन कटहरवा, तब वही लागे बहरे खबर लेइत है। और जहाँ हम जान पाए कि के हमार कटहरवा लिहिन है, तब तो उन्हें हम छोड़िब नहीं। तनी पूछे के पहले एक दाई और गिन लेई, कहीं गिने में हमसे भूल ना न होत बा। चार, दुई छः, दुई आठ और दुई 10, 10 ठू तो बा। रुको, पहले घरा में चल के पूछी, तब वही लागे बहरवा पूछित है। चाहे जौन कहो, तोहरे हथवा में तो जैसे जादू बा। कटहरवा के सब्जिया बहुत बढ़िया बनावे जानत हियो। कटहरवा के सब्जिया खाए के त हमार मन खुश होइ गए। लालिच में पड़ के इतना खाए लिहे, इतना खाए लिहे कि देखो तोनिया यस गए। तनी कुछ ढेर बखान तू हमार नाही करत है। वैसे कटहरवा के सब्जिया और रखे है, खाए के होई तो खाए लिहो। का रे छोटकी, दिन भर मरद के लेके घरा में घुसुरी रहत है, तनको तोरे कुछ खियाल बा? अरे नाही जिज्जी, काहे दिन भर लेके घुसुरी रहब? वैसे बतिया का होई गए? कटहर चोरी होई गए, और का होई गए? जाके देख आओ। अरे मरद के साथे साथे तनी कटहरो का खियाल किया करो। मरद के तोहरे केउ ना लइ जाई, मरद तो तोहर घर ही में रहिहें, लेकिन कटहरवा तो भतार काटी लोग आया चोरा चोरा लेके चली जइहें। जिज्जी, ऐसे बिना जाने समझे केहू गरियावा ना करो। कटहरवा भतार काटी लोग आया लेके चली जइहें तो गरियाइब नहीं? वही लोग का माई बहिन कुल उद्धार कर नाइब। जिज्जी, पहले बतिया तो हमार सुनो कि हम काव कहत हई। चलो तोहरो सुन लेत हई काव कहत हई, उ कहा। जिज्जी, बतिया ऐसन है ना कि तोहरे देवर के कटहर खाए के बहुत मन कहत रहा, तो वही जौन निचवा कटहरवा लटकत रहा, जाके तोड़ के लाके सब्जिया बना के खियाई दिए। अच्छा, तबे तो हम सोचे कि हमार कटहरवा के चोराए ले गए। यहाँ चोर तो हमरे घर ही में बैठा है। तू कटहरवा तूड़ियो काहे? पहले हमें ई बताओ। जिज्जी, बताए तो तुहें कि तोरे देवर के कटहर के सब्जी खाए के मन कहत रहा, तो कटहरवा हम ही जाके तूड़ के लेके आए, सब्जिया बनाए के तोहरे देवर के खियाए दिए। तो पेड़वा तो हम ही लोग के है, केहू दूसरे के तो है नहीं। पेड़वा हम ही लोग के है, कौनो अकेले के तोहार ना है। पेड़वा में आधा आधा हिस्सा बा, आधा हिस्सा तोहार, आधा हिस्सा हमार। तो जब जानत है पेड़वा में दुई हिस्सा बा, तो बिना पूछे बिना बताए तोहार मेहरारू कैसे कटहरवा लेके आइन? बतावत तो बा हमार मेहरारू कटहरवा तोड़ के उहे लाए बा, तो तुहू जाके ठू कटहरवा तोड़ के लेके चली आओ। एक कटहर के बतिया नहीं होत बा, बतिया होत बा आधा आधा हिस्सा के। जब पेड़वा में दुई हिस्सा बा, तो कटहरो में दुई हिस्सा होए चाहत रहा कि नहीं? आधा कटहर तोहार, आधा कटहर हमार। तुम्हें अपने आदमी के कटहरवा खियावे केतने शौक लाग रहा, तो आधा कटहरवा काट के ले आवतू, आधा कटहरवा पेड़वा में लटका रहे देतू। काहे तोहार मेहरारू पूरा कटहरवा काट के लेके चली आइन? पहले हमें ई बताओ। बढ़िया नीच कट बाटिन तो तोहार भौजाई, एक ठू कटहर के लेके झगड़ा करत हईन। जौन पूछत हई पहले एका बताओ, का भतारे का नाम खुसुर पुसुर करत हई? देखो जिज्जी, ज्यादा हल्ला गुल्ला ना करो। कटहर के सब्जिया बनाए रहे, अबहिन बचा बा, खाए के होए तो चल के खाए लो। बची खुची सब्जिया तो हम खाए वाली हई नहीं। जानत है तोहार भैया घर में ना है, तेकरे माने ना कि तोहार मेहरारू जब मन कही कटहर लौकी तोड़ के लेके चली अइहैं। तोहार मेहरारू कटहरवा तूड़िन काहे, पहले हमें ई बताओ। देखो भौजी, ई तो नाय बा कि हमार मेहररुआ तुमसे लुकवावत बा, बतावत तो बा उ कि हमार कटहर के सब्जी खाए के मन कहत रहा, तो मेहररुआ हमार पेड़वा में से गई एक कटहर तोड़ के लेके चली आए और सब्जी बनाए के हमें खियाए दीस। खाए के लिए तोहर इतने जिभिया लपलपात रहा है, तो काहे ना जाके बजरिया से खरीद के लेके चला आयो? काहे पेड़वा में से तुड़वाई लियो है? बजरिया में तुहे ना कटहरवा मिलते, अपने पेड़वा में से तूड़े कौन जरूरत रहा? बजरिया में मिलत है जिज्जी, उ हमहू जानित है। जब अपने पेड़वा में कटहरवा लटकत बा, तू का करे बजरिया से खरीदे जाई? कटहरवा लटकत रहा, तेकरे माने तू तूड़ के लेके चली अइबू? एको दाई हमसे पूछी है? जिज्जी, तू रहिबे ना किहू, केसे पूछे जाई? ना रहे, तनी तुहे अगोरे के चाहत रहा। अरे तनी कहीं यार वार चली गए होई तो घर फिर आइत ना हम। ढेर तोहार जिभिया लपलपात रहा कटहरवा के लेके। जिज्जी, जौन कहा के होई हम्मे कहियो, हमरे मनसेधू के कुछ कहियो ना, काहे कि पेड़वा में से कटहरवा उ तूड़ के लेके ना आइन है, हम कटहरवा तूड़ के लेके आए हैं। तू ही काहे के लइबू? आधा आधा के मतलब का होत है? पहिले तू हमें समझाए देव, तब हम तोहरे मनसेधू कुछ नहीं कहिब। आधा आधा के ई मतलब होत है भौजी कि एक कटहरवा हमार मेहररुआ तूड़ के लेके आए, एक कटहरवा तू तूड़ के ले लेव। नहीं, आधा के मतलब उ नाय होत है, हम तुम्हें बतावत है। आधा के मतलब ई होत है कि एक कटहर जब तूड़ा जाई, आधा तोहार मेहरारू लेके जइहे, आधा हम लेके आई। तोहार मेहररुआ त हमरे साथे बेईमानी करत बा, खड़े कटहरवा लेके चली आए। देखो भौजी, केहू केहू से बेईमानी नहीं करत बा। अगर हमार मेहररुआ खड़ा कटहर लेके आए बा, तो तू जाके कटहर खड़ा ले लेव। उ सैजिया के जब कटहरवा रही, तब तो जाके लेब। बड़का कटहरवा तोहर मेहररुआ लेके चली आए, अब छोट छोट कटहर बा, ओका हम लेके आइब। इनके मुँहे लागब बेकार है, ई केहू के बतिया सुनबे नहीं करतिन, खाली अपने बतिया ऊपर किहे रहथिन। तनी समझाए दो अपने मेहरारू के, ज्यादा हमरे मुँहे ना लगिहें। बिना हमसे पूछे कटहरवा तूड़ी कैसे, पहिले हमें ई बताओ। अरे जाए दे भौजी, का एक ठो कटहर के लेके झूठ मूठ के हल्ला मचावत है? ना होई ओकरे बदले हमसे पैसा ले लिहू। तब लाओ निकारो पैसवा। 3 किलो कटहर रहा, 3 किलो कटहर के पैसवा लेब। 3 किलो कैसे पैसवा ले लेबू? 1.5 किलो के पैसवा लेबू। 3 किलो में दुई भाग होई, 1.5 किलो के पैसा तू लेबू, 1.5 किलो के पैसा हम लेब। खड़े कटहरवा त अकेलवे हजम कइ गयू और 1.5 किलो के पैसवा हमें देबू? पूरा 3 किलो कटहर के पैसवा हम लेब। चलो तुम्हें 3 किलो के पैसवा हम दे देब, लेकिन हल्ला न मचाओ। का तू पगलाए गए हो? काहे 3 किलो के पैसवा देवे जइबो? आधा इनका है, आधा हमार है। तो पैसवा आधा देबो ना कि पूरा दे देबो? खाए है तो हम लोग अकेले में, तो पूरा पैसा तो देवे के पड़बे करी। एक बतिया और कान खोल कर सुन ले जाओ मेहरी भतार, आज के बाद बिना पूछे जइहा कटहर टूटे के नहीं चाहिए। सीख पाए गए, बिना पूछे कटहर तूड़ लेइहें, बिना पूछे लौकी तूड़ लेइहें। इहो त ना कि एक में बाटिन, अलग अलग है। जब कुल चीज में दुई हिस्सा बा, खेती बाड़ी में दुई हिस्सा बा, पेड़ पालो में दुई हिस्सा बा, तो सब चीज में दुई हिस्सा रही। हजम तो अकेले में करे नहीं देब। बताओ बहिनी, घरा से तनी कहीं डोल जाओ तो कटहरवे चोरी होए लागत है। आज एक कटहर काटे हैं, बिहान के पूरा पेड़वे काट लेइहें। घर ही के मनई ना सही है। हम तो सोचे कौनो बाहरे के मेहरारू चोराए के लेके गए होई कटहरवा, यहाँ हमरे घर ही में चोट्टिन बैठी बा। ऊ का सोचे रहिन, बिना बताए कटहरवा लेइहें, उन्हें अकेले में कटहरवा हम लेवे देब? पैसवा तो हम लेके रहिब, जब आधा आधा हिस्सा बा त अकेलवे कैसे ले लेइहें? ई तो हमरे नैहरवा से हमरे छोटकी भौजैया के फोन आवत बा। का करे फोन किए बा, तनी देखी तो। हेलो, के भौजी? दीदी नमस्ते। और बताओ कैसन बाटिउ? हम तो भले है, तू बताओ कैसे याद किउ हम्मे? दीदी तोहरे भतीजवा के बर्थडे है 2 दिन बाद, यही से तुहे याद किए। कौन, छोटके के न बड़के के? छोटके के बर्थडे है। अच्छा अच्छा, छोटके के बर्थडे है। का भौजी बतायु नाय हम्मे? उहे बतावे के मारे तोहरे लगा फोनवा लगाए है। खाली बतावे के मारे फोनवा लगाए है कि बोलाइबो करबू हम्मे? अरे बोलाइबो करीब तुहे, तू बुआ है, तुहे त पहिले बोलाइब। चाहे केहू बोलाई चाहे ना बोलाई, बुआ तो पहिले बोलावे के पड़बे करी। तू टेंशन ना लियो भौजी, हम समय से पहिले पहुँच जाइब। वैसे काव काव बनवावत है खनवा में? पनीर वनीर बनी का? सोचे रहे पनीरिया बनवावे के, लेकिन तनी ओमे ढेर पैसवा लग जाई, यही से पनीरिया नाय बनवाइब। नंदोई बतावत रहिन कि तोहरे कटहर के पेड़ बा, अब की कटहरवो फरा बा, तनी दुइ चार ठू दे देतू तो अच्छे रहते। पनीरिया के बदले कटहरवे बनवाई देत। ई तो बड़ी अच्छी बात है भौजी। अरे कटहरवा के सब्जिया तोहरे पनीरिया के सब्जिया से बढ़िया बनत है। एक काम करो, हमरे भाईवा के बोरा लेके पठाई देव, आ दुइ चार ठू कटहरवा हम दे देत हई। पूड़ी बनाई दियो, कटहर के सब्जी बनाई दियो, और खीर मिठाई तो रहबे करी। दीदी तोहार भैया तो घर में बाटिन नहीं, उ तो हमरे नैहरे गहिन नेवता लेके। काहे कि हमरे नैहरवो तो सबके वही हमरे बेटउआ के बर्थडे में, यही से तोहरे बाबू के पठाई देत हई, ओनही कटहरवा दे दियो। ई तो औरो अच्छी बात है, वैसहू बाबू से मिले ढेर दिन होइ गया है, यही बहाना तनी बाबुओ से मिल लेब। अच्छा भौजी, तब हम फोनवा रखत है, तनी जल्दिए पठइउ बाबू के, बड़का बड़का कटहरवा तुड़वा के दे देब। बाबू के तो बुलाए लेत है कटहरवा देवे के लिए, लेकिन कटहरवा में तो आधा आधा हिस्सा बा। अब्बे हमार देवरनिया जान पाई तो चिल्लाए लागी। का करी, का करी, कुछ समझिए में नाही आवत बा। समझ गए, समझ गए। जब हमार देवरनिया बिना बताए कटहरवा ले जाके अपने मर्दा के बनाए खियाए सकत है, तो बिना बताए कटहरवा तूड़ के हम अपने बाबू काहे नहीं दे सकित? उ एक कटहर तूड़े हिन, हम चार कटहर तूड़ के देब अपने बाबू के। कहाँ रहि गइन हमार बाबू? अबहिन तक कटहरवा लेवे आइन नहीं। बाबू अउतिन जल्दी से, त ये बड़का बड़का कटहरवा दे देइत अपने बाबू के। भतीजवा के बर्थडे में ढेर के मसाला पीस उस के चटकार के सब्जिया बनी कटहरवा के ना, तो मजा आ जाई, पनीरिया फेल होइ जाई कटहरवा के आगे। बिट्टी देख हम आए गे, लाव दे कटहरवा। केहमे ले जेबो बाबू कटहरवा, कौनो बोरिया ओरिया लेके आए हो? अरे हो ले, देखो हम तो बोरिया घर ही भुलाए आए। बोरिया घरे में भुलाए आए? चलो कौनो बात ना, हमरे बोरिया बा वही में तुहे दे देब। तब तक तू कटहरवा तूड़ो। देखो बाबू बताए देत हई, बड़का बड़का लियो, छोटका छोटका ना लियो। कौन, ई वाला? ऊ तो छोटका कटहरवा है बाबू, ओका का करबो तू लइके? हऊ जौन बा बड़का कटहरवा, ओका लेवे कहत हई। अरे कहाँ, कहाँ, कहाँ? कटहर तूड़े और कहाँ? ऐसे कैसे कटहरवा तूड़ लेबो? देख छोटकी, हल्ला ना मचाओ, हम तोका बतावत हई। एक कटहरवा तूड़ के तै खा, चार कटहरवा तूड़ के हम अपने बाबू के देब। ऐसे कैसे हो सकत है जिज्जी? एक के बदले चार ठो कैसे अपने बाबू के दे देबू? जौन तै बिना बताए तूड़े रहे है, तै बताए के तूड़े होते त अपने बाबू के बोला कटहरवा ना देब। तै बिना बताए एक ठो कटहरवा तूड़ ले गए, त एक के बदले चार ठो अपने बाबू के देब। ले लो बाबू, ले लो, बड़का बड़का चार ठो कटहरवा लिहो, हम यहीं खड़ी हई। कैसे ले लेइहैं? बाप के बपौती पाए हैं, चाहे जे तूड़ के लेके चला जाई। कटहरवा के पेड़वा में आधा हिस्सा तोहार बा, आधा हिस्सा हमार बा, तेमे तोहरे नैहरवा वाले कहाँ से आई गई? अरे तै बतिया ना समझत है छोटकी, हमरे भतीजवा का बर्थडे है, यही मारे अपने बाबू के बोलाए है कटहरवा देवे के। तोहरे भतीजवा से हमें का मतलब है? हम तो घर के मनई है, एक ठो कटहर खाए तो मारू बवाल मचाई दियो घर में। बदले में तू हमरे आदमी से पैसो ले लू और चोरी चुपे अपने बाबू के बोलाए हो कटहर देवे के। बाबू तू हमरे देवरनिया के बतिया ना सुन्यो, एहमे हमरो हिस्सा बा। तू ले लो कटहरवा, देखी त के काव करत है। तू तनी आगे बढ़ो बुढ़ऊ, धइके तोहर टंगरिये तूड़ देब अगर कटहरवा में हाथ लगायो। तू हमरे बाबू के टंगरी तूड़बू तो का तुहे हम छोड़ देब? अरे माई रे, आओ बुढ़ऊ, कटहरवा लेबो नाही? तै अकेले पाइक ना हमें दबोच लिए है। आवे दे हमरे आदमी के परदेसवा से, तब वही लागे तोका बताइत है। अगर ऐसे लाग रही ना तो कटहरवा के पेड़वे धइ के कटवाए देब, ना रही बांस ना बाजी बांसुरी। कैसे पेड़वा कटवाए देबू? तोहार अकेलवे के पेड़वा है जौन कटवावे कहत है। ई पेड़वा में दुई हिस्सा बा, तनी कटवाए के देखो तो। भतार काटो, तू हमें अकेलवे पाए के मारे है ना, तनी हमरे आदमी के आवे दो, तब वही लगे तुमसे हम बदला लेइत है। तुहू के देख लेब, तोहरे आदमियों के देख लेब, सत भतारो। बताओ बहिनी, हम एक कटहर खाए त मारिन बवाल खाए गए, उहो अपने पेड़ के कटहर खाए, कौनो चोरी नहीं किए। आई अपने नैहर से बुलाए के बाप के चर चर कटहर देवैया रहिन। आओ ना, अबे देते तो हई।